ए सारे छोटी मोटी बात पे फोन लगाई दे, रुक अब हम फोन लगावत ही। अच्छा। हेलो, हाँ, यहीं आई जात अनबॉक्स। नाही यार, पहिले मोटवार रहेन, बाकी अब हगत हगत पतराई गएन। यार, तू लंठई है का? अपने बॉक्स खरक दे, हगाइन जिन जाई, पतराबे न करियो। का रे सारे, पूरा रास्ता खाली रहा, तै सीधे आइके हमरे साइकिलिया में ठोक देहे। ए सारे हे, तोर गलती है कि तै काहे ठोके हे? हम अपने दाएं ओर जाते, तोका बाएं ओर से आवे चाहे ना। अच्छा। तै का करबे रे हमारे? रुक सारे, हम कुछ न करब। जवन करे के होए ना, अपने बॉस लगे फोन लगाते, उन्हीं करिहीं। हेलो, हाँ बॉस। अरे कहत ही अपने तीन मोहनिया पे न, एक लवंडा बहुत रंगबाजी करता है। हाँ, हाँ, हमें कॉलर पकड़ सार मारे जात बा। कवन आए रे सार, बहु रंगदारी देखावत बा। ओका सारे कोहीं रोक रख, अबहिने हम आवत ही। ए सारे छोटी मोटी बात पे फोन लगाई दे, रुक अब हम फोन लगावत ही। अच्छा। हेलो, हाँ, यहीं आई जात अनबॉक्स। का रे सारे, जब तोरे बोले ना आवतै, बॉक्स नाई कहते सारे, बॉस कहत हैं। ए सारे हमका सिखौबे? हाँ, जल्दी आवत है। देख, हम अपने बॉस लगे फोन लगा रहे, तहूँ लगा रहे, तब से उनका सब का आवे दे, चल हम सब बैठ के बतलावा जाए कुछ। हाँ, चल। वैसे यार, तार बॉस बहुत मोटवार रहन का? नाही यार, पहिले मोटवार रहन, बाकी अब हगत हगत पतराई गएन। यार, तू लंठई है का? अपने बॉक्स खरक दे, हगाइन जिन जाई, पतराबे न करियो। अरे यार, हमार बॉस छोड़, हगे चाहे मूते, वैसे बताओ तोर बॉस कैसे हैं? धांसू हैं का? अरे यार, अपने बॉस का बड़ाई करी, तू 1 मिनट रुका, 2 मिनट में आवत बाटेन, खुद ही देख ले है। अरे बॉस आ गया, बैठा था, इन्हें बॉक्स आ जाए तब फैसला होए। अरे बॉस बैठी ही ना, देखा था गाड़ी दौड़ावत काहे है, ये गाड़ी के सांस अटकी बाटे, तू बतावत है बैठे ही। अरे बे, तोरा बॉस देखत है गाड़ी दौड़ावत के लइका न, हमार बॉस अब वहाँ खुद दौड़त कही ही। कौन आहे रे तोसी ले टक्कर? बताओ, अबहिने सारे गाड़ी में डाली पक्कड़। अरे बॉस, कहाँ डलबा पक्कड़? इतना बड़ा मैटर ना होइ गया रहा, हमार इनकर हाथा बाही होइ गया रहा। तू यार बहुत हरामी है, मारा इतना इम्पोर्टेंट हम मैदान करत रहे, मैदान छोड़ के हम चला आया यार। छोट मोट ओथम हमका जिन बोलावा करे। ई छोट मोट मैटर नाई है, जब आए गए हैं तो फैसला होबे करे। बॉस, इन्हें दोनों जनी आपस में निपट ले। का हम इनसे निपट लेई? हमका तो नाई लागत है इन हमसे निपट लेई। कहाँ हम गाड़ी के आए बाटी, इन पैदल ही दौड़त का आई हैं। अरे यार, एक ही दुई चक्का लिया दे, बड़ा भाव मारत है। इसत गाड़ी तो हम अपने जेबा में लाई घूमे थे, ऐसी महंगी है उ। अच्छा दिखाऊ अपन गड़िया। ये देख, अबे नइये खरीदे एका काल हम। ताऊ यार, गड़िया बहुत अच्छा बाटे, तेल ओल पियत है? अरे यार, ई तेल ओल ना पियत, एका हम हगई जाइत ना, तबौ लइके जाइत है। अब वो लड़ाई करबा, हमार पावर तोसी ज्यादा बाटे। नाहीं भैया, हम ना करबै। हाँ, जा तब अपने चलो लिया भाग जाए अब। ए, चल आओ रे, ए, आओ, आओ। चल रे चल, अब इन्हन तोका कब्बो परेशान न करी, इन्हन हमार पावर पता चली गई बे। चला बॉस। चल, अपन साइकिलिया तो लइ ले। हाँ बॉस, चल। चल।